इतनी टेम की तोर चाह बन के आवत है, हमरे मारे भूख के लागी है। तो नाश्ता पानी नाय बने, हम तो अगोरत रहन कि कुछ नीक नेउर बना के लावती होए। देखत हऊ बहिनी, हमरे 12 बजे चाह बन के आवत है, खाब पियब लागत है, मिले 4-5 बजे हमका। हाँ? अरे सासू अम्मा, चली गई रहा गोबर ओबर पाथै, तो वही में तंची टेम लाग गए। वहाँ से आए, नहानेन धोएन पूजा पाठ किहन, तब हम चाह बनाई के लावती है। कहाँ चली गई छोटका मझिला हरे? वनहन दोनों कहाँ चली गई? उछिन होइ गई का? अरे सासू अम्मा, वह सबही अपने लाग लपटियान है, वही में खाना पीना का अपने तैयारी करती हैं। और मझिला हरे अपने लड़का बच्चा अपने धोब सफाउब लगाए हैं। अच्छा, पीला आज रिसिही न परा सासू अम्मा, आज बरस बरस के दिन है। बरस बरस के दिन? कथुआ का बरस बरस के दिन रे मोटकी? अरे सासू अम्मा, आज जौन है साल के पहला दिन है। हैप्पी न्यू न्यू सासू अम्मा। हाँ? हैप्पी न्यू न्यू, ई का हुआ रे मोटकी? अरे काकी, मोटका भौजी कहत हई हैप्पी न्यू ईयर, उनका मतलब हुए आज हैप्पी न्यू ईयर हुए ना, साल का पहला दिन। हाँ हाँ सुखे भैया, उहै मतलब। अब बैठा, अब बैठा, तोहरे खातिर गरमा गरमा चाह लाई। अरे नाही भौजी, हम बैठे ना आया है। ई बतावा बनवारी भैया कहाँ हैं? कहाँ रहिहैं भैया, वही घर में अपना वल्ला बैठा होइहैं और का करिहैं। बोले क्या बोले, मोबाइल सोबाइल चलावत होइहैं। का वाली, हमरे सबका बलाई के और अपना वल्ला है। तंची बलावा तो भैया का, घर में से निकलिहैं। काहे भैया, कोनो जरूरी काम रहा का? अरे भौजी, आज जनती नहीं हऊ कि आज हैप्पी न्यू ईयर हुए, तो नया साल के अपना पार्टी सार्टी कुछ करे के रहा, उहे प्लान करे के रहा कि का कैसे हुए। अच्छा अच्छा, ठीक है भैया, अब हम बलाई देइत है। ठीक है भौजी, बलाए दे उनका, कह दा कि हमारे निरहू के दुआरे है और वहीं आवे, वहीं मंडली इकट्ठा होती है। हाँ हाँ, ठीक है भैया। तो एक बात कहे के रहा भैया तुमसे। अब भौजी बतावा। पार्टी करा चाहे सार्टी करा, जौन मर्जी तौन करत जा भैया, मुला हमरे झिनकू के बप्पा का दारू पिए ताई केउ ना कहत जाया भैया। अरे भौजी, तू डेरा ना, दारू वारू का पार्टी ना हुए। आज जौन है दूसर पार्टी हुए, दूसर अपन डीजे उजे बुक होए, नाच गाना होए, और जौन है इहे कुल होए। आज समोसा वमोसा खाए पी जाए, ठंडा मंगाई लीन जाए चार छह बोतल, और दारू वारू ना पी जाए भौजी। हाँ भैया, तब ठीक है। तो सासू अम्मा, एक बात जानियो है? का रे मोटकी? ए सासू अम्मा, कहत हैं जे आज के दिन गुस्सा करत है, उ पूरे साल गुस्से में रहत है। हाँ? ठीक है मोटकी, चल रिसिही ना परा, बुलाओ चहिया देबे कि अब ले ठाड़ी धावे वैसे। हाँ, हाँ सासू अम्मा ले। गोड़ लागत है सासू अम्मा। अरे मोटका दुलहिन जिया, निके रहा, दूध पूत भरी रहा, भगवान दोनों प्राणी के जोड़ा बनाए रहे। दूधो नहा पूतो फला मोटका दुलहिन, भगवान तोहरे सबहिन के मांग कोख सब जुड़वावे। ए सासू अम्मा, ऐसन आशीर्वाद दा कि जौने हमरे झिनकू के बप्पा हमार कहा सुना माने लागे। देखा सबके मनसेधू हरे, सबके मेहरारू के कहा सुना मानत है। एक ठी झिनकू के बप्पा है, जौन उनका मिनहा करब वो उहे करिहैं, अद बदाई के उहे काम करिहैं वे। अरे मोटका दुलहिन, मर्द हुए वतना तो उनके रहबे करे। अब मेहररुए के हर आखर ना सुने के चाही। फिर मानत जाए तो हइये हमरे बनवारी तुमका। जवन चीज कहत हू अपना फट्टे लाई के देत है, तोरे जान मान में कौनो कमी ना राखे हमार बेटवा दुलहिन। ठीक है सासू अम्मा, फिर चाह पियो, हम जाई खाना पीना अपन इंतजाम करी। हाँ हाँ ठीक है, जा। अरे मलकिन, ये मलकिन, कहाँ हऊ? लागत है बनवारी के बाबू आई गए मार्केट से। आवा, आवा, ये दुआरवा बैठी है घमौनी करे। हला बनवारी के माई, जौन कहे रहू तौन हम लाई देहन तुम्हरी खातिर। अब देखी तो कैसा के ला है। अब अपन जौन हमका समझ में आए तौन हम खरीद ला है। अब अपन देख ला, पसंद हुए तो, ना पसंद हुए तो अब हम फिर से न जाब मार्केट। लावा देखी तो कैसा का है सड़िया बहिनी। अपने पतोहिया खातिर हम साड़ी मंगाए हैं। हम कहन बेचारी इतनी मेहनत उन्हन करत ही हमरे पीछे बहिनी, घर दुआर सवाचे हैं बहिनी, जब से यहाँ हैं उन्हने। तब हम कहन लावा आज नया साल हुए और लावा उन्हें बहिनी गिफ्ट दे दिया, खुश हो जइहैं, खुश, सरप्राइज बहिनी हम कहन दे दिया बे। तू जानत रहे बहिनी आज नवा साल हुए, 1 जनवरी हुए। पसंद है बनवारी के माई? पसंद तो है, मुला ई बतावा, तुमसे हम तीन ठौरी कहे रहन है, तो ई एक ठो लइके चले हा वहाँ से, अब ओन्ने दोनों को काव दिया बे? अरे हम का करी मलकिन, हमका तो एक्के सुनान है। तो जानी कि अपने ताई मंगावती है, पहिरे ओढ़े खातिर। का तहार भला भाई, आज तक सुबीते कौनो काम तू कई डारे हा तो हम बहुत खुश हुई। बतावा ले, मंगाए रहन तीनों पतोहन खातिर कि एक एक ठे दे दिया बे कुल का, खुश होई जइहैं, खुश। अब एक ठो लइके आया है, अब केका देई, केका ना देई? अब एक दे दिया बे, दू जने के मुंह फूली आए, कि वनका ज्यादा जानत मानत ही, वनका दइ दी। अरे तो मलकिन, यहमा कौन बात है, अपन एक ठौरे के दइ दे अपन, और दुइ ठौरे के रहे तो बाद में अपन मंगाए के दइ दिहू। कौन हियाँ कहाँ शादी बियाह परा है, जाए के है केहू का? ये एका तू जानत है शादी बियाह परा, नाय परा है, हम जानत हई। मुला पतोह तो ई कुल नाय सोचती। पर तुरंते उन्हने के मन में फरक होइ जाए कि जेका ज्यादा जानत मानत ही, वही के दियत है ई कुल। आज तक हम ऐसा नाय कहे केहू के साथ है। हम जौन देइत है अपने तीनों पतोहन का बराबर देइत है, और बराबर सबका जानित मानित है। और ई का हुआ कि एक ठो का ज्यादा मोहाए, एक ठो का ना मोहाए, और तीन का तीनों पतोह है, हमरे तो हुए, दूसरे के थोड़ा। अच्छा ठीक है मलकिन, आज बरस बरस के दिन रिसही ना परा। और रिसही ना परी, जा तहार भला भई, तू वैसे करमवे करत है, हमरे रिस लागी जात है। हैप्पी न्यू ईयर सासू अम्मा, हैप्पी न्यू ईयर बाबूजी। Happy new year, happy new year दुलहिन। हाँ बच्चा, सुखी रहा, तू का हैप्पी न्यू ईयर। लागत है बाबूजी। सुखी रहा दुलहिन, जिया निके रहा, दूध पूत भरी रहा। लागत है सासू अम्मा। ए जिया निके रहा दुलहिन, दूनो प्राणी के जोड़ा बना रहा है। भगवान हर 72 रोजी किहे रहे, तोहरे सबके कोरा कनिया भरे रहे। क्या दुलहिन, आज नवा साल हुए तो ला तोहरी खातिर हम साड़ी मंगाए हई। अरे सासू अम्मा, ई तो बड़ी नीक साड़ी है, शादी बियाह में पहिरे लायक। हाँ दुलहिन, अपन लइ जाए के अपने बक्सा में धइ ल्या, और जौन है अपन ब्लाउज व्लाउज सियाइ लिहू, पेटीकोट वोट कुल अपन सियाइ लिहू, और जौन है अपन कहूँ आऊ जाऊ तो अपन पहिरू शादी बियाह में है, नैहरे सैहरे जात हू, बहिन अउरे जात हू, तो अपन पहिरू ओढ़ू बढ़िया से। ए, सासू अम्मा, ई झोलवा का आवा है? अब बड़की दीदी ताई जौन है साड़ी वाड़ी मंगाई है, और जौन है दखिनाही ताई, तो मार्केट गई ना रहू सासू अम्मा, तब कैसे अपने साड़ी वाड़ी मंगाई है? अरे दुलहिन, तोहरे बाबू गा रहे ना, तो उन्हीं से कहि दे रहे कि साड़ी ले आयो, और मेकअप के कुल सामान ले आयो, दुकान पे कहि देबा तो दइ दे बढ़िया से। हाँ दुलहिन, ओही में देख ले अपन झोला में है तहार क्रीम, पाउडर, लाली, लिपस्टिक, बढ़िया लकमी के कुल सामान मंगाई है दुलहिन। अपन मेकअप के, सेकअप के कुल अपन धइ ले, लइ जाई के। अरे वाह रे सासू अम्मा, हम तो सोचे नहीं रहन कि नया साल पे इतना बढ़िया गिफ्ट हमका मिल जाए। ए दुलहिन, तोरे सब चाहे हमारे बिटिया हवा और चाहे हमारे पतोह हवा, और जौन है तोरे सबका बहिनी हम बिटियन से कम नहीं मानित। हम सोचेन इतना दिन भई गए तोरे सबका एक ठो साड़ी वाड़ी हम देबे न किहेन कुछ, लाओ तब अपन नया साल पे दइ देबे। देखी तो सासू अम्मा ई का झोला वोला लिहे बैठी हैं। अरे हुआ देखा लागत है गिफ्ट ला है सासू अम्मा, ललकी के दइ दिही। चली हमहू लइ लेई अपन हिस्सा, हाली हाली बढ़िया बीछ के। अब बुढ़ऊ का तू बैठा है टकटकी लगाए, यहाँ से जाते हैं ना, ये हमारा पतोहन के बीच का बात हुआ है। अरे जात हई मलकिन, जात हई। लावा सासू अम्मा, हमरो गिफ्टवा लावा। हाँ रे मोटका दुलहिन, का बतउबे करी, एक्कै ठो तो सड़िए तोहरे बुढ़ऊ लाए हैं। अब हम कहेन जौन है दइ देई छोटकी का आई हमरे लगे तो, और तू अउतू तो तुहिन का दइ देइत। कहो बूढ़ा, ई बतावा, आज बरस बरस के दिने तू दुई अँखिया ही करती हऊ हमरे देवरान जेठानन में है? आय? का सोचती हऊ? झगड़ा लड़ावे का? अरे नाही रे मोटकी, हम काहे झगड़ा लड़ाउब तोहरे सोनो में? नहीं बूढ़ा, सोचे तो इहे हऊ। अगर ई ना तोहरे मन में होत तो ऐसे करतू ना कतई तू। ए मोटकी, ऐसे कौनो बात ना है दिए। बुढ़ऊ का पेंशन आए तो फिर लाई देई, हम मंगाई देबे। और सब जनी लइ ले जाऊ आपन। पेंशन ना पेंशन बूढ़ा, जिज्जी सही कहती है। दवा करे के हुए, कौनो और काम लागे और खर्च गर्ज लागे, तब मोटका जिज्जी यादे अइहैं, हम यादे आउब। और तब दिए लिए के हुए कौनो चीज सामान, तो ललका जिज्जी यादे आई जाती तुमका। हम तो लेके आए हमें गिफ्ट कि सबका हैप्पी न्यू ईयर बोल के और गिफ्ट दे दिया बे। तो हो देखा, इनका करतब देख के तो हमार रोवा शुरू हो गया। गिफ्ट ना गिफ्ट, कुछ ना दिया बुढ़न सा तुमका। करे मोटकी, करे दखिनाही, जब तोसे कहा थई कि पेंशनिया मिले तो बुढ़ऊ का फिर खरीद दिया बे, कहाँ भाई जाती है तोहरे सबही? कहाँ के शादी बियाह पराया है? नहीं, नहीं, हम कुछ ना जाई तो बूढ़ा, हमारे खातिर लावा के मतलब लावा, हमका द्या, हम ना जाई कुछ। जितना ललका जिज्जी दिए, उतना हमहू के द्या। हाँ, हाँ, उतना हमहू के चाही बूढ़ा। बहुत तो दुई अँखिया ही करा थू। अच्छा, बहुत ही होई गई इनके खातिर, हम मझिला किनारे होई गए। ला, ला की, हमका दे मेकअप का सामान और धोती। अरे जिज्जी, जब अम्मा हमारी खातिर ला हई, तब अब तुमका कैसे दे दिए? अम्मा का गलती हुआ, अम्मा कह दे तोरे खातिर लावे। नहीं, नहीं, हमका इहे चाही। हाँ, नहीं तो बूढ़ा के पलझाए पलझाए कुल नीक नीक सामान ले लेई है चीजें। यही करतूत आपा, यही करतूत अब खोपड़ी सवार भए हैं। अब्बे एक गिलास पानी मांगे लगिहैं, कहरे लगिहैं बुढ़ंचा खटिया परे परे, तब ना अइहैं ललको भतार काटो एको गिलास पानी दिए। कि लावा देख ले तंची बुढ़िया मरतिया है कि जियतिया है। तो दौड़त दौड़त हमरे मुँहे फफरी आई जात है। लेट दिया कि ताई पहले ना ठाड़ होई जात ही है। हे जिज्जी, हमें हमार कौनो गलती नाई ना, जानू कि नाई, हम सासू अम्मा से कहे नाई रहे रहे, सासू अम्मा अपने हमका दी है, तो हमार कौन गलती है? जब देखे तो ले आई ना। वही दिवाली पे सब की खातिर धोती, कपड़ा, आईकप, माईकप, कुल सामान मंगाए रहेन है। तवन देख ला, कैसे करकच मारे हैं दोनों देवरान जेठान मिली के। कैसे करकच बूढ़ा, हैं? दिवाली पे मंगाए रहो तो कौनो एहसान नाई किए रहो हमरे सबके ऊपर। ओकर चौगुना टहल हमरे सब ही करी है। तो ललका जिज्जी के मंगा के ना दिए होतू, तो हमरे सबके मन में तंचो में दुख ना होत। मुला तू उनका दिहू काहे का? का उ सोची के? चला बड़का जिज्जी यहाँ से, चला। आज से जितनी टहल होए, ये नहीं करिए छोटका हरे। चल दखिनाही, चल, राय बूढ़ा इनका लइके। तो बड़की जिज्जी, देखत हो बुढ़ंचा के कैसे बुद्धि पर जो है गोबर घोरी उठाया है। पूरे घर का टहल, घर से लेके बाहर तक गोरू बछरू खेती बाड़ी कुल हमरे सब सवाते है खावा पियब। देखा बहिनी, जान मान किया गया है। हींग में पानी नाई डालत। खटिया परे परे बुढ़ंचा कहारा करत ही। मुला, ई दिए हिनाई पड़त। तब्बो, तब्बो उन्हें के पीछे बुढ़ंचा हरे मरी मरती है। काउ रे, काउ पावे, काउ पहिनाए डारे, काउ पावे, काउ ओढ़ाए डारे, काउ पावे, काउ उनका खियाए डारे। पता नहीं कौन हुमियानी लइके आई हैं, हमरे सब ही नाई लइके आए हैं। नए साल के दिन मारी पूरा मूड खराब होइ गए। पहले पूड़ी उड़ी छाने बहिनी, पिसान उसान सान के रखे है, सब्जी उब्जी, खीर उर कुल बनी गया है। अब कुछ न दिया वो बूढ़ा का, आज ये उपवास करिए, जाए वही बनावे खवावे, चलते ही बनाई लेवे और खाई लेवे, चलते ही सोवे। हाँ, नाही ता। अरे, का जाने हैं, उनहु पता न का उछिन्न होई गए हैं, दई जरू का नाती। उनहु अपने माई के करता बनाई देखत है। अबे कुछ कहे लागा, तो कहिए चुप्पे होई जाओ। हमरे माई बाप के बारे में कुछ बोलियो ना, ना तो जीभ खींच लिया बे। बतावा भला, ऐसन के मेहरारू कहात है? इतना बहिनी दुर्भाव इनके अंदर भरा बा, हमका आज तक नाय मालूम चला। ओहो बड़की जिज्जी, देखती हो? अबे आँखी देख लीन के उताव कहा, और ना देखे होत तो साफ है पानी पिए नहीं। ये नहु और बूढ़ा, जाए के अपने पेटी बक्सा में धई लेती, और कानो कान केहू खबर ना लागत। वो तो कहा हमरे सब ही पहुँच गए।